भैया, सबका नमस्ते। हाँ भैया, एक बात और बतावत हई सबका, अगर ठेका पे जाया तो ये जान लिया मोबाइल उबाइल घरे धइ के जाया, नाई तो ये जान लिया कि भैया ठेका पे जाबा, ज्यादा पी लेबा और मोबाइल की जगह प्लेटे उठा के लेबा। ऐसे भैया हमरे एक जने रिश्तेदार रहे हैं, और गए हुआँ ठेका पे, इतना पी लिहिन, इतना पी लिहिन भैया कि उनका होश हवास नाय। और इतना बड़ा प्लेट एक जेबी में रख लिहिन भैया, और एक जेबी मिर्चा रख लिहिन। अब घरे आए तो जब घरे आए तो उनके जेबी मा से प्लेट निकरा, एक जेबी मा से मिर्चा निकरा। तो भैया सबही ध्यान धरे रहा, ये जान ले मोबाइल उबाइल घरे धइ के जावा किहा, ठेका ओका पर दारू वारू पिए ना जावा किहा भैया, कम से कम आपन इज्जत तो बचाए रहा सबही। घरे आओ, एक थैली मा प्लेट रख लिया, एक थैली मिर्चा रख लिया, कितनी बड़ी बेइज्जती हुअत है। तो भैया सबही ये जान लिया, आपन इज्जत बचाए रहा। ठेका ओका के दुकान पे जाया, ठेका ओका के ओथु पे दारू वारू पिए, तो मोबाइल उबाइल घरे धइ के जाया। बताओ, 15-20 हजार के मोबाइल लिए और एक ठी इतनी बड़ी शीशी के चक्कर मा 15-20 हजार गवाए के आवे। मान लिया केहू दूसरे के मोबाइल उबाइल उठाए के लेके आवे, तब वो कहे कि हाँ चला, बहुत बढ़िया है, ले आए, दूसरन के मोबाइल उठाए लाए। और ई का हुआ, आपन मोबाइल छोड़ आवे, मोबाइल के जगह प्लेट धइ लिए थैली मा, एक थैली मिर्चा धइ लिए। बताओ भैया, ई कौनो बात या है? इतना ना पिए के चाही भैया कि होश हवास ही ना रहे। हाँ भैया, सबही ध्यान धइ लिहा, अब जाए दारू वारू ठेका पर, अब केहू पाए वाए भैया तो बताए ना कि हम तोहार मोबाइल पाए हई। फोरि डारे, कूचि डारे, लेकिन बताए ना कि तोहार मोबाइल पाए हई, ले लिया। इतना ध्यान दे रहे भैया सबही, आजकल के जमाना में केहू आपन हित ना हुअत, ये जान लिया चाहे जितना खास रहे। और तोहरे साथे ये जान लिया बहुत बड़ा धोखा कर सकत है। भैया, सबही ये जान लिया। और गाड़ी घोड़ा लेके ना जाया भैया ठेका पर, नाहीं तो आपन गाड़ी छोड़ अउबा, केहू दूसरे के साइकिल उठाए लउबा। घरे अउबा तो कहबा कि एके साइकिलिया है, अब गाड़ी आपन गवाए अउबा। हाँ भैया, ध्यान दे रहा सबही। अब ये जान लिया, ना गाड़ी लइके जाया, ना मोबाइल लइके जाया ठेका पर, खाली अपने आप जाया, चाहे अपने आप जाया, चाहे पी के वहीं लोट्या, चाहे जवन किया भैया सब जने, लेकिन घर का भैया सब बचाए रहे। भैया, हाँ भैया, एक हमार वीडियो खतम होत बा। सबका नमस्ते, सबका भैया बताए दिए जाओ, ध्यान धराए दिए जाओ। नमस्ते भैया, सबका नमस्ते।